खावा फिर दो चार मार, तू लड़की, लड़की, लड़की। देखा, होश में बोलो ना, बंद कर लिया, फिर बियाह न हो, रणुआ ही रहबे। हाय रे ओठ लाली, हाय रे कजरा, जान मारे तोहरो घंघरा। करे। अरे यार भैया, बनवा यार। बात करत है यार। जितना मुँह चलाए, अगर उतना हाथ चलाए होता, दिमाग चलाए होता ना, अभी तक ट्रैक्टर बन गए हो। एक सांस ले वाला फंसा है, एक फूंक के साफ करा। ना। कंपनी में। कहो बाबू। हाँ बेटवा। आज तो हमका साफ साफ बताए दे, हमार बियाह होए कि ना होए? तू बेटवा अनाज फालतू परेशान है, अफनात रहत है। काहे ना अफनाई? हम कहते ट्रैक्टर वाले जौन मिस्त्री है ना, हाँ। उनके लगे बेटवा जबान लड़ाए यही, मतलब लड़ाए यही जबान कि हमरे बेटवा के शादी करे का है, लड़की हेरा। तो कहे हाँ हेरे क्या? आ तू फालतू छटपटाता है। कहो बाबू। हाँ। हमका एक बात बतावा, जौन ट्रैक्टर मिस्त्री यहाँ, और मिस्त्री के अलावा मतलब रिश्ता जोड़त हैं? अरे बेटवा, उनका रोड पर घर है, बाकायदे उनके लगे शादी बियाह वाले दो चार छह जने डेली आवत जात रहा सन। बस करा बाबू, तू अब मुँह बंद करा, तोसे कुछ न होए। अरे का बा, कौनो गलत बोलते का हम? गलत ना बोलता, अब हम खुदे जात ही बात करे मिस्त्री से। अरे जा, इनार तारा फाट परा तू। का तुरंत शादी बियाह कर देई हम। अब आज के बाद हमरे दुआरे तू देखाए पड़ू ना, तो गोड़ हाथ तो हम समकियाए देब। अबे तू हमका जनतू ना है। मूड खराब कई के रख दे बाटू। का बा मिस्त्री, के का बमका है यार इतना तेज? अरे यार, यक्खे कुकुर याटे यार, रोटी लेके भाग के बताओ, सुबेरे से भूखे पर आही यार हम। हम सोचे कौनो मनई होना एक बमका। अरे मनई के बमकब तो यार हमका फोरी फाड़ दई है। ये गौना के मनई इतना पिचाली यहाँ जनता ही है। हाँ, का ते मिस्त्री तोहरे लगा चले तनी से। अच्छा, त ई बता भैया, इंजन बनावे के है, जनरेटर बनावे के है, ट्रैक्टर बनावे के है? हमार जिंदगी बनावे के। देखो भाई, ई काम डॉक्टर कह पाइए, हम ना कह पाउब। नहीं, ओका आप कह सकत हैं ना, आपके अलावा केहू कहीं ना सकत। हाँ यार, हमरे अंदर ऐसा कौन गुण है यार कि हमहिन कह सकी थे? हमार बियाह कराई दे। ओहो, मतलब बियाहे बिना आया है। हाँ। बियाहे से याद आए, तोहरे बाबू जो रहने, हाँ, हाँ। हमरे काने में खबर डाले रहन कि हमरे बेटौना कतौ रिश्तवा सेट करया। तो कहते मिस्त्री, हाँ। का हमरे बाबू अब अहा ना है का? नहीं, अहा तो। तो कहत तो हाँ, आप का कहत हैं, रहेन ही। तोहर बाबू रहेन, ऐसे कहत हैं आप। नहीं, काने में खबर डाले रहेन ही। अच्छा, ठीक है। हाँ, बैठा, हम आई गए, हैं? ठीक है। अब हमरो बियाह होए। मिस्त्री। कहो मिस्त्री। का? सब पतरस बियाह करावत हैं और आप का वैसे लैपटॉप निकालता है बियाह करावे बिना? अरे भैया, ऑनलाइन जमाना आ गया है राजू, जानता है? वो कैसे? अरे सब शादी विवाह अब shaadi.com से होए लागा है, इहम सब फीड रहत पूरा भविष्यवाणी। अच्छा। हाँ। दिखावा फिर दो चार मार, तू लड़की, लड़की, लड़की। देखा, होश में बोलो ना, बंद कर लिया, फिर बियाह न हो, रणुआ ही रहबे। लड़की। हाँ। लड़की। हाँ, देखा, एक लड़की ई है। बहुत मस्त लागत बा। हाँ, मस्त तो बा, पहले ध्यान दे दे। ई लड़की के 1 मिलियन इंस्टाग्राम पे है फॉलोअर। हाँ। ठीक है? हाँ। और ई लड़की आगे चल के अबे प्रोग्रेस करे। अच्छा। एह बारी के एके खूबसूरती देख के लोग एका खूब पसंद करता है। हाँ। और ओकरे बाद एक महतारी के देखत है? हाँ, हाँ। एक महतारी के 2 लाख यूट्यूब पे सब्सक्राइबर है। 2 लाख? 2 लाख। अबे यह प्रोग्रेस पे बा। हाँ। बाप देखा, बाप के देखा, बाप जौन आटे 50,000 सब्सक्राइबर, 50,300, हाँ। 50,300 सब्सक्राइबर लेहे इहो टहरत है यूट्यूब पर। हाँ, हाँ। तो भाई, ई जौन पार्टी है, बहुत दमदार यह है, हाँ, जानता है कि हाँ, नहीं? हाँ। हाँ, और ओकरे बाद अब देखा, एक ई जौन लड़की रही, एक बुलावा आए रहन विदेश में। अच्छा। हाँ, अच्छा खासा हुआँ से इनकम कई के आई बा। हाँ, हाँ। समझत है कि नहीं? हाँ। और तू जौन आटे, तोहार का सिस्टम है, तोहार कितना फॉलोअर वॉलोअर है? 2450। 2450? हाँ मिस्त्री। रुक जा भा, मिलावत ही। 2450 वहाँ तो भैया ऐसा करा, ऐसी तो तोहार जोड़ी मैच का करे ना। हाँ। कहाँ भाई वो 1 मिलियन, कहाँ तोहार 2450। हाँ मिस्त्री। तो तू एक काम करा, सबसे पहले तू बढ़िया बढ़िया अपने चैनल पर कंटेंट डाला, समझत हा? ओकरे बाद रील डाला, हाँ। और कबो कबार लाइव चला जा करा। अच्छा। ऐसी का होए ना, तोहार चैनलवा भागे। हैं? ज्यादा दूर इतना भागे? अरे यार, उस तरह हमारे कहे मतलब नाहीं ना। हाँ। मतलब फैन फॉलोइंग अच्छी बन जाए तोहार। अच्छा। और जब अच्छी बन जाए ना, हाँ। तब फिर का होए कि अंत में ऐसी भिड़ाइ दीन जाए। हाँ। हाँ, और कोशिश करा करा, जैसे अब देखा तोहार, देखत ही हम, अब एका देखत ही तो एहमा तू डांस वांस नाहीं करे यहाँ शॉर्टवा मा। हाँ। तनिक जाए के डांस वांस करत रहवा करा। अच्छा। जानता, शॉर्ट वीडियो ज्यादा डाले के कोशिश करा करा। ठीक है। तो जब वायरल होइ जाबे, तो ऐसी भिड़ाइ देब, और नाहीं तो एक लड़की और यहाँ अपने पास। कौन आटे देखा? देखा बताई, यह बा। हाँ। अभी थोड़ा शकल से थोड़ा सा है, डिफ्यूज यह है। थोड़ा ना, बहुत ही है। तो यार, आगे चल के भाई, देखा, अब एक देखा, यूट्यूब पे 2.5 लाख जौन आ सब्सक्राइबर हाँ। हाँ, हैं? देखत है। यूट्यूब पे 2.5 लाख सब्सक्राइबर हाँ, और एक इनकम, मजे का बात है। आगे चल के जौन आटे अपने चेहरा प्लास्टिक सर्जरी करा लेना, तुहू से अच्छी दिखाए। इस कहा भिड़ाए दी। अबे रहा दे, फिर डालब वीडियो ना हम। हाँ, हाँ, वीडियो डाला, बढ़िया बढ़िया कंटेंट लावा, तरक्की करा, तब शादी बियाह होए, ऐसे ना होई जे भैया। ठीक है। हाँ, ठीक है, जा। चलते हैं मिस्त्री, नमस्कार। नमस्कार, के फोन अब आ जाता है साला। हेलो, हाँ, हाँ, मिस्त्री बोलते हैं। अच्छा, चला, ठीक है, आवत है। ठीक है, तनी ड्रेसा चेंज कर ली तो आवत है। हाँ, हाँ, ठीक भैया। अरे राम हो। हाय रे ओठ लाली, हाय रे कजरा, जान मारे तोहरो घंघरा। करे, ई सब कावा होता है? बाबू, बियाह जुगाड़ होता है। साले, ई कौन जुगाड़ आ रे? उन्हें मिस्त्री बताए ने, कहीं वीडियो नवा नवा बना के डाला का होगा थी ना। हाँ। लड़की पट गई, मतलब सेट हो गई। का सारे मन कहा था एक घंटा मारी सारे, और कौनो सहूर नहीं सीखे का यार नाचे तू? ए, लौंडे बंद करेगा। तू बंद करता, लुकुर लुकुर कान क्या हुआ करे, या यहाँ बिगड़ा जाता ही, मार खाते ही का। ओका बंद कर, भाग जा चुके, बता देता ही। डिलीट कर दे है का। और का सहूर दिखावत है हमें, हमारे सामने? हम जल्दी मिस्त्री को भी बताए थे उनका। मिल ले चल के। मिल ले चल के आए हैं, नाचा ही है तू, अगवारे पछवारे। कहेन है त का करी? ओए, नाचा के नहीं कहे हैं तो का? ये का करे भाई? हैं? अरे यार, ठेलत रहे, एक के बैग हथवा सरक गया, रुक गया। अरे यार, बाबू गुस्सा था भैया। अरे यार, का जान के थोड़ी फाड़े ही यार। अरे जान के ना फाड़त यार, हियाँ से कौन ठेला ठेला जात है? अरे यार, ठेल रहे, वो छेद रहा, अंगुरी फंस गया यार, फाट गया, फाट गया, जाए था, दूसर लाई ले यार तू। हाँ, हाँ, दूसर तुहिन देब्या ना। एक बात बताई, ट्रैक्टर बनवाया, ट्रैक्टर बनाई जा, हम पैसा ऑनलाइन भेज दी नहीं। एक बार बता दी, मार दे बेलमुंडा फूट जाए, बता देता, एक भूसट के पैसा चाहिए हमका। एमो सुना आया हमरे दुआरे, मैं जाए ना पउबे, जौन काम करे आया, काम करा, आप बता देता ही। चला ठेला। भैया। हाँ। एका जैसे मान ला धक्का उक्का लगा के लगा लेबे। अरे यार, तू केथा बिना आया? उतरा, हम चलाओ तो तू धक्का दे। नहीं यार, देखा मिस्त्री हम आई तू। हाँ, नहीं, तू मिस्त्री तू ही नहीं है। हाँ, तो धक्का यार तू देबे यार। चला, ठीक है। चला, जा, आगे जा ठेला। आगे से। अरे, इन चक्को ठेला के जान चला जा यार। हाँ, लगा दो। शाबाश। का हो? हाँ। यार, ट्रैक्टर स्टार्ट ना है भाई यार, गैस कहाँ से गंधाए लाग? अरे यार भाई, दरअसल जाता ट्रैक्टर ठेले में ना गैस निकल गया यार। तेरी आदमी की यार, मुर्गी साग खाए रहे का? अचार खाए रहे, साग ना है। दूर, दूर, दूर। गेर ओर सीधा लागत ना? अरे यार, कौन मिस्त्री है जब तोका गेरे के बारे में ना पता है यार? नहीं, मतलब, कऊ ठोरे में बगले लागत है यार। भाई यार, नाराज काहे होत है? यार, तू आज नया आया का ट्रैक्टर बनवा यार? यार, नया ना आया ही। हमरे आजा बाबा ये ट्रैक्टर मिस्त्री रहन है। पर तू ना लागत है। ना होता है यार। यार, पता ना का हो गया यार। अरे, थमा रहा यार, हमहू से ना हो, फिर क्या से ना हो यार भाई? गेरवा तो है, फंसता है यार, इसे यार स्टार्टो ना होत, गेर बक्सा जाम है। का बात करता है यार, एकदम फ्री है बे, जोत के ले आई खड़ी के हम कहे लावा तनिक रोटर बेटर बांध ली यार, स्टार्ट करते ही होता ही नाहीं है। ई बतावा। हाँ। चाबी लगा के स्टार्ट करत रहा। अरे यार, कैसन मनई यार, बिना चाबिये के स्टार्ट होए यार? बात सही कहत हा, लेकिन यार, पूछब हमार फर्ज है भाई। ना होता है यार। अरे यार, केथा बिना आया, देखबे तो केथा ना होता है। देखत है। ना भाई, देखा, स्टार्ट ना होता है, कहूँ वायरिंग में फॉल्ट है। अरे तो यार, वायरिंग में फॉल्ट है, आज देखबे। हाँ, देखत है यार, देखा मेरा थमा यही यार। बगल हवा। पता ना कहाँ से आ गया तू। कंपनी भेजे है, कतौ से आए ना बाटे। अरे यार भैया, बनवा यार। बात करत है यार। जितना मुँह चलाए, अगर उतना हाथ चलाए होता, दिमाग चलाए होता ना, अभी तक ट्रैक्टर बन गए हो। एक सांस ले वाला फंसा है, एक फूंक के साफ करा। अरे यार, साफ तू करबे कि हम? यार, मतलब साफ करे वाला औजरवा लावा या तो पाइप लावा। अच्छा, पाइप ले आया, एन्हन से देखा होई। एसी का हो यार, कितना गर्दा एसी गिरे। अनौछो ले ले, आपे साफ कर दे। पकड़ा, एक काम करा, पलरी में माटी भरे आप। अब मान ला तोहरे निकुरा मा। हाँ। मान ला एक आठी खपीच ठोक दीन जाए, तो तू सांस ले पउब्या? नाही यार। तो सांस न ले पउब्या, जीब्या? नाही। हाँ, तो कैसे ही चले, बतावा? बात करत है यार, इतना गर्दा भरी है यार, साफ सफाई कबो ध्याने नहीं देत जाते। करे रहे साफ यार। का करे रहा, देखावत है कितना गर्दा निकरत हुआ। पकड़ा एक। कहा, कहा? ए, या, का भाई? माटी। माटी आटे। ऐसे ट्रैक्टर चलावे फिर हो चुकी है, ऐसे रोज मिस्त्री न बुलावत रहबा, पैसा देखो जेब से तो पता लागे। अरे का जौन आटे हाथ से देता ही, फोनवा से तो भेजता ही। अरे फोनवा से भेजता है, लेकिन कम में हो जाता है। अब देखा धड़ धड़ा के स्टार्ट होए। तू यार आप काम करा भाई, जब से आज मूड पिराए लाग हमारे बोलत बोलत। तो यार दवाई लेना डॉक्टर खिया से। इतने ट्रैक्टर ना बनवाए, उससे ज्यादा तू आए के। पकड़ो। बगल रहा। हाँ, तोहरे ऊपर भरोसा नहीं ना। चला, ठेला। थोड़ा यार, कमर में समस्या है ना। कमर में ना, तोहरे कुल समस्या है दिमाग में। ए यार, बात कर, दिमाग में कौन समस्या रहे? अरे यार, तो ना हमका हल्का पगलेट लागत है। एक बार बता दी, पागल ना बना, बता देते ही। पागल है ये है, बनवा बातें छोड़, तो ट्रैक्टर में स्टार्ट करा हमारे। देखा? हो गया, देखा? संतुष्ट है? हाँ, हाँ, ठीक है। चला भैया, लाओ पैसा, लाओ जाई। कौन पैसा? जा तू, कंप्लेन करे हुआँ भेज दीने पैसा हम, ले। अरे जौन बाबू के हमरे बुसटवा फाड़े है, ते पैसा चाही। अरे अपने बाबू से ले ले, का ठेका ली नहीं का हम? ठेका ओकर ना मतलब, पैसा बगैर ले जाब ना, समझा कि ना? हमारी बुसट इतना बढ़िया है। ये देख। अरे यार, फाट गया, फाट गया, वैसे सारा रहने यार। एमन लावा। चाबिया देबे? चाबी आ कंपनी में ले, समझे कि ना? कंपनी में। अरे यार, चाबिया दे। अरे, ऐसे कैसे आया तो मिस्त्री कैसे हाथ लगाए बे, वो बुसट फाट जाए फिर, हाँ? अब यार, उहे पकड़ में अउबे करिस, का करी, लटका रहन है। अब तो हम जाब ना, पूरा पैसा चाही हमका, कतौ न जाब, चाबी न देब, चलता ही बैठे तोहरे दरवाजे। पैसा तोहका एक चीज से मिल सकत, बताई? हाँ। जौन एक ले जोते चलते ही ना, हाँ। ओके जौन बेहन ढोए के रहन, उ भाग गए, चला बेहन ढोए तो पैसा मिल जाए। हाँ, हम जाए हुआँ दिहाड़ी करे, हाँ? तो और कहाँ से मिले पैसा? हियाँ बैठे रहबे, कुछ नहीं मिले। चाही बुसट या बुसट का पैसा, समझे? का फाड़े आप फ्री में ना आवत। हम कौन कहते फ्री में आवत है? लाई के आवा भाई, ना जाब ना हम आज। घर में घुसुर गया है। अरे तनिक बहरो खड़ा होते, कोनो जरूरी है घरे में घुस के बैठे का? अरे काहे ना बैठे, बताओ तो यहाँ तू। अरे भिखारी है का ई मतलब ना तो पूरा घरे में घुस के बैठे, तू वहाँ दुआरे खड़ा हो सकत रहा, हाँ? कौन भिखारी है? कौन भिखारी? तू भिखारी है और क्या भिखारी है आटे? अरे हम ट्रैक्टर मिस्त्री यही, ठीक है? मिस्त्री के हालत इस तरह ना रहत, हमको पता बा, ठीक बा? अरे हालत के बनाई से, के है न एक जना जौन है, उनका का नौना बा, अरे उनका का नौना, राम गरीब, के है न? ओए माँ भाई हैं, ठीक बा? ओए का हालत है, कैसन कह दे हैं? हाँ तो हमारे बुसट फाड़े, हमका पैसा चाहिए ना, जाब ना, समझो कि ना? यहीं बैठा रहा, पैसा लाई दिया। सड़ा गड़ा बूसट पहन के आए हो तो फाट गया तो फाट गया। हम चाहे एकदम सड़ा पहन के आ रहे, उनका का जरूरत है फाड़े के? हमका तोसे बहस ना करे, तो हमरे खेते में मनई लाग। हाँ, तो जाए पैसा लाए के द्या। हाँ, लाए के दे देते ही। हाँ, ये बिना हम बैठे, लाए के द्या। अरे नमस्ते, आप सबका वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और जो नए हुए चैनल पर, चैनल का सब्सक्राइब करें। तो भैया रे, आज इंडिया और न्यूजीलैंड के मैच है, आप लोग वीडियो का ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए अगर वीडियो अच्छा लगा हो तो, और ओकरे बाद मैच के आनंद लेइहें। अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।